कहत ही ना, हमार दोस्त यार सब जाता है मेला देखे, वहीं हमहू जात ही। अच्छा ठीक है पंडित, जात तो ह मेला देखे, लेकिन टाइम से लौट आया। ठीक है पंडिताइन, हम जात ही, अपन ख्याल रखो। हाँ पंडित, तू अपन ख्याल रखा। हम टाइम से आई जाब, ठीक है? हाँ ठीक है, जा। हमहू माठा मार ली लगभग, चली अब एके नैनी ओनी निकाल के रख ली। हमरे पंडित अइहें जल्दी मेला देख के तो खइहें। का हो मशीनिया काहे बर रोक द्या, अचरवा कतरते नहीं ना? अरे तोखा का बताई, हमार दोस्त जाता है मेला देखे, हमहू जात ही मेला देखे। केहू के बोलाए ले और चारा कतर लू और इधर को उधर बात ना करू, ठीक है? चरवा कतर दे तो तू जा अपने दोस्त साथे मेला देखे। अरे देखा रानी, पंडिताइन और पंडित का भेजत यहाँ, वो कुछ ना बोली, और तू जब नहीं तब दूध दुहिला, ई कइला, ऊ कइला, हमार जिंदगी से तंग आ गई। हम जात ही मेला देखे और डिस्टर्ब हमका तनिको ना करा तू। जा है झगड़ऊ मनबा तो ऐसो ना, हमरे जीव का ना चार ठाई भैंस ला के बांध दे यहाँ। चली चारा कतरी। ए सुना, ज्यादा टोका टाकी ना करा करा, सब मेहरारू अपने मनसेधू क जाए देथिन और तू बीच में हरदम टोका टोकी करे लागा तू। हाँ, हाँ, तू हमरे खातिर चार ठी भैंस ला के बांध दे, हमहिन चली मरी। ए सुनतिया हो, जाते हैं हम सब दोस्त के साथे मेला देखे। और ई जौन लड़किया है, पे लड़किया संभारा, ठीक है? 10-10 ठे पैदा कर जा, इनका देखब, केहू टाल देखब, तू तो मेला देखा जाता है। देखा, सब लड़के के जिम्मेदार हम ना ही, एमे हकदार तू हूँ, ठीक है? हम जाते ही मेला देखा, सबका संभारू और कतो जाओ ना घूमे टहरे लड़के ने छोड़ के। अरे भगवती गाड़ू ऐसा बोलत है जैसे हम नैहरे से लेके आई है। अरे महारानी, तोसी दइयो बचावे, हम गलती करे तोसी पूछ के। अरे का जनी कहाँ रह गए सार, अबे इतना देरी से हम इंतजार करते हैं, इन्हन का निकल ना आवे चाहिए। आवे तो आज बताई इनका सबके ऊपर। जाने पाल, हमार मेहररुआ बहुत चिल्लात रही, लेकिन ओका एक दाएं हम समझा के आए हैं और समझ गए। और तू अपने वाली बतावा हाल। अरे यार, हम बहुत कहे जौन चार ठे पैदा करे हैं, इनका संभारे रहो, हम जाते मेला देखे। चला पंडित के पास चला जाए। चला। आओ पंडित भैया, नमस्कार। नमस्कार यादव भैया, नमस्कार। नमस्कार। पाल भाई। नमस्ते, नमस्ते। नमस्कार। और बतावा, कैसे रहन घरे के समाचार? एकदम बढ़िया रहा, अपने मेहरारू एकदम टाइट रखी थी हम। सही कहा था यादव भाई, टाइट रखे इनका चाहिए। अरे भैया, टाइट ना रखबे तो या नहीं पाल की तरह भाई, फिर पूरा जिंदगी खराब है। अरे ऐसे काहे कहा था भाई, चार चार ठे लड़के पैदा करे ही। का जरूरी है तोहरे होए? अरे देखा यार, हमारे यहाँ। अरे भाई, का बताई पंडित, तू ही बतावा। चला, सब बात छोड़ो, चला ही क्या है? हाँ यार, मेलवा ना, मेलवा चला का है, लेकिन बड़ा दूर है, 20 कोस होए। हाँ, देखा यार, तू यादव, हम पंडित, पाल भाई, अपने सबके अगर जहाँ तीन जने चला चला, कैसे ना चल पाओ? अरे यार, तीनों जने की दोस्ती बड़ी तगड़ी है भाई। हाँ यार, हाँ, चली जाए। चली फिर। ऐसे चला, बोला बतला, नाप दिन हुए, कौन बहुत दूर है? हाँ, चल भैया, चल। आवा। ए पाल भाई। हाँ भाई। मेहरारू खातिर लेवे के ना है? का भाई, का? अरे चूड़ी कंगन ना। हाँ पंडित, सही बोला तू। चल। अच्छा। ए, कहा थे यादव भाई, हम तो लाई जाब शंख पोला। शंख पोला? हाँ। अरे। का हो? अरे मगाए है। शंख पोला। पंडिताइन का हमरे पसंद है। तोरे पंडिताइन का शंख पोला पसंद आए तो हमरे वाली के पसंद आए भाई। लई लेवा जाए। का अच्छा। लेबे, मंगलसूत्र? आए सारे का दूसरे से बियाह करे का है हमका जौन मंगलसूत्र लेबे? अरे तू करा, तू 10 जगह मुंह मारत है, तबे तो लागत है तोहे मेहरारू का तोका खून आता है। नहीं, ऐसे ना है। तब कैसे है? चला। चला, आगे अबे बताई। बहुत दूर है। बोल ना पाइए। फट गया है। मेहरारू गुलाम है। हाँ। कहो पंडित भाई। हाँ यादव भाई। बाजार लाग है यार। हाँ यार, बाजार लाग पाल जी, का लेबे? ए पाल, अपने मेहरारू के खातिर आलू ले लेबे। नहीं यार, हाँ? टमाटर ले ली, लाल लाल है। हाँ, चिक्कन है ना, वो गलवा चिक्कन होई है। टमाटर जैसे वो लाल है। देखा, समय विलंब न करा, चली जाए ना, सूर्यास्त हो जाए। चला लौटानी ले ले होए मेलवा देखे के बाद। ठीक है, हम तो सोचे ले ले पापड़ ओपड़, चिप्स तले, होली आवत है। एक ही खा ली भैया। खा ले भैया, खा ले, एक नहीं दो ही खा ले। ए यार पंडित, हम ले भी में। अरे यार, वही काम चल जाए। चला, चला। हाँ, हाँ, एक में यार। मुँह हवे हंडा, इनकर पेट जैसे कुंडा, बबुआ गुंडा बनेला, बबुआ गुंडा बनेला, लेके चूहड़न के झुंडा, बबुआ गुंडा बनेला। ए पंडित। हाँ। भाईवा, हम थक गए, 5 कोस चला ही अबे। अबे लगभग कम से कम 10 कोस होए। ये बात सही कहा था। तो एक सोहताली हो जाएगा तो। हाँ, सो, ये बढ़िया बात कहेन पाल। कहा था यादव भाई, हमरे लगे यह लव शंका तय कैली। हाँ, जा निपटा, निपटा तू। आवत है। ए, चल अपने कहूँ बैठा जाए यार। चल। आवा, इधर बैठा जाए, आवा। चल बैठ भैया, चल। अरे राम हो, बहुत थकाई लग गए यार। रतिया मेहररुआ देत होत कि नाहीं? देत भैया, लगबो करत है। अरे पागल, हम कहती खाना पीना देत है। हाँ, हाँ, हाँ। तो लागत का हो? अरे लागत मतलब बतावत ही लागत है। का लागत? अरे हमारे मेहरारू और का हो? ए, तबई तू पेला जात है। हम तोका इतना बार समझाए है, अगर मेहरारू सही से रखा ही का है, तो हरदम चढ़ के रहा करा। ए, तो चढ़ के तो रही भैया, और किस रही यार? अरे, मतलब हमारा कहा, मतलब ओस चढ़ के ना है। हाँ। मतलब डांट डपट के रखा कर। अच्छा, ऐसे बात ये है। वैसे एक चीज बताई। बतावा। जौन पंडित हैं, इतना लंबा मेला लगाया जाता है, अपना सब थक गए। एक काम करा जाए, पंडित आवे तो उनसे ये बात करा जाए कि आज यहीं आराम करा जाए। हम तो सोचत रहे पंडित आवे तो उन्हीं के ऊपर दोनों घोड़ैया दब देवा जाए। ये पगला यहाँ का यार, पंडित के बारे में इतना बुरा ना सोचा करा, नहीं सराप उराप दे देंगे। आइए, आइए। आइए। आ, पंडित बैठा हो। सोहताए ले 2 मिनट। सोहताए लेवा जाए। कहा थे पंडित? हाँ, बतावा। बड़ी थकाई लग गया है। थकाई हमरो लग गया है। दरअसल हम माठा ना पी के आए आज। माठा? हाँ। हियाँ मटकी डोलत रही, नैनू निकाला रहन। हाँ। खाए ना है बस। एक काम करा। तोहार सबके कितनी तगड़ी दोस्ती है, छोड़ के चला आए, सोच ला। अरे छोड़ा यार, ओका हम जौन कहत ही। एक काम करा, आस पड़ोस चला, कहूँ देखा जाए, केहू घर होए, आज टिकान डाला जाए। हाँ, बात तो सही कहा था, टिकान दे दे, बने खाए लेवा जाए अपने हाँ, सबको। आराम से ना, फिर चला जाए आगे मेला में। बात सही कहा था। चलिए फिर। थोड़ा देर आराम कर ले। चल आराम। आधा घंटा बस हाँ, मात्र। सो जावा जाए। अरे चलो। ए, हे पंडित उठा यार, ए, बहुत ज्यादा हो गया समय। देखा था, एकदम सांझ लागे लागा है। चली? चला न, चला ना, संझा हो जाए कि जगह न दे। हाँ, चल भाई, चल। अब ए पंडित। का भा? वहाँ देखा एक जनी कोयर चलावत यहाँ। कोयर तो चलावत यहाँ है। चला जुगाड़ लगावा जाए, यहीं रुका जाए यार। हाँ, हाँ, दिमाग बात है। आवा देखी जाए। आवा। मलकिन प्रणाम। खुश रहा भैया। कहा थे मलकिन, हम सबको बहुत दूर से आए ही, हमका सबको का आज रात रुके के व्यवस्था दे दे। कहाँ से आवत है भैया? हम सब बहुत दूर से आए ही। प्रतापगढ़ से। चला ठीक है, एक दिन के बाद यहाँ मड़इया में रह लिया। चला। हाँ, हाँ, जाओ। बहुत बहुत धन्यवाद। चला ठीक है। आओ चली। चला। ए, रुक बे, हमका पहिले बैठे ही दे, थकाई। यादव भाई, हाँ? ये एक नंबर व्यवस्था मिली है। अरे यार, धन्य होए माता श्री जौन दई दिन व्यवस्था। जानता है यादव भाई? हाँ भाई बा। आजकल कलयुग में एस मनई बहुत ना दिखाई देन, काहे कि हमका तोका ठिकाना दे दीन, बहुत सौभाग्य का बात है। अरे पागल, वो तोरे सबके चेहरवा पे ना दीन, हमरे चेहरवा पे दीन ही। दरअसल उन्हों भैंसिया है और हमरे हियाँ भैंसिया है। हाँ, लाज कौनो खानदानी रहन का कुछ। हाँ, हाँ, दरअसल ना, हमारा अगले जन्म, रिश्ता है यार। अगले जन्म में हमारा सास रहीन बे। अच्छा, अच्छा। ए, यादव भाई, एक बात बताई यार, हमरे तो लागत जाए भोग कुछ लाए यहाँ। यार, कुछ लेके तो ना आया है। कहो तो। लाए तो ही यार, एक्के भेली लाए ही। अरे, का लाया है एक भेली पाल भाई? गुड़ लाए ही। अरे, देते हैं यार। अरे, लौटा यार, खाए इतना, वो कब से मुँह ना झुरान झुरान रहन, खाए पानी पीने। अरे यार, तोहार कहाँ झुराए यार, पंडित यार, हम देखा था माठा उठा ना पी के आई, हमार झुराना है। अरे यार, एक्के भेली है, लेकिन तोका चक्कर दे दे तो हम का करब? यार, बात तैं सही कहा था, एक लाया, एक हम खाई, तू खा। सही। एक काम ना करा जाए, चला कि शर्त रखा जाए। रखा, के पीछे हटता है, हमसे शर्त में के जीतता है? रखी? हाँ, रखा। अब सोच ले, जे शर्त जीते वही खाए। ठीक है। अरे ऊपरा ना देखा, ये सोचा था ही। सोचा, सोचा। हाँ, हम ई कहा था ही, तीनों जने चला सोवा जाए। और जे सबसे बड़ा सपना देखे, वह गुड़ खाए। ठीक है? ठीक है यार। तो का? ठीक है, ठीक है, मंजूर है। हमरे सामने शर्त रखे आए हैं, पंडित से शर्त में जितिहैं रख ले, ना हराए खाए लेन तो बतइहैं। अरे हम गड़ेरिया ही, हम रात रात में सपना देखी थी, हमसे बड़ा सपना के देखे? यार, ये जब दुइ जने पंडित और गड़ेरिया होई के इतना सोच सकत ही, तो हमहू यार अहिर ही, माठा पीत ही, इनसे बड़ा सपना देख के दिखाउब। चला ठीक है, फिर आराम करा जाए। ठीक है, ताली मारा। ले। सो बच्चा जा। अरे मोरे, अरे एक तो माठा ना पी के आए, अब भूख लाग। पंडित, पंडित तो सो गए। बाल भाई, ना सो। एक काम करी का, ये दो जने सोवत हैं, तब तक गुड़ हम खाए ले। मुँह हवे हंडा इनकर पेट जैसे कुंडा, बबुआ गुंडा बनेला, बबुआ गुंडा बनेला। अरे, हम तो गुड़ा खा ली। पंडित अरे पूछे का जवाब दे? अब सो जाते। ए पाल भाई, ए पाल भाई, उठ गया यार। का भा यार? उठा यार, देखा था सूरज कपारे पे चढ़ गया है। ए यादव, ए यादव भाई। हाँ। अरे राजू, तोहार बुद्धिया 12 बजे खुलत है, का निदियो 12 बजे खुलबे? अरे हाँ यार। 12 बज गए? देखा था सूरज कपारे पे चढ़ गए। हाँ यार, वो दरअसल ना, हमरे निदिया चपक के आए गिरे। अच्छा, एक बात बतावा। हाँ? कौन कौन सपनवा देख्या है? अरे यार, पाल भाई, बतावा। बतावा, हाँ। अरे यार, हम बहुत बड़ा सपना देखे हैं। हम पांचवें आसमान पे चला गए रहे हैं, वहाँ परियन के सुख लेत रहे हैं। इतना ही देखिया। तू पंडित बतावा अपन। एन पाल भाई पांचों ए आसमान पे गए रहे हैं। हाँ, और तू? हम ना सातों ए आसमान पे चला गए, झील सागर पे, जहाँ विष्णु भगवान रहत रहे, लक्ष्मी उनके पैर दाबत रहे। हुआँ पहुँचते मान ना विष्णु भगवान आपन जगह हमका दे देहेन और लक्ष्मी आए के हमरे कदम में हमार पैर दाबे लगिन। इतने नाहीं, विष्णु भगवान ना हमका बेना डोलावे लगिन, बेना। अरे यार पंडित, इतना बड़ा सपना तू देख लिया? और नाहीं त का पंडित है। यादव भाई, तू का देख्या है? देखा भाई, हम सपना ना देखे, जौन कुछ भवा हमरे साथे हकीकत में भवा। का हकीकत है हो? हकीकत में ई भवा है कि जब तू दुइ जने सोवत रहा है, तो हमरे सामने ना एक ही राक्षस आइ गया। राक्षस? हाँ, और राक्षस कहेस कि पाल से गुड़ लेके खाइ डावा, अगर ना खाया तो तोका मारी डाउब। भाई, हम वही चक्कर में पूरा गुड़ खाइ गए। अरे यार, एक हमहू सकत बता सकत रहे। हमका ना बताए पाया, हमरे रहते हुए तोका केउ छुई लेत? अरे भाईवा, अब वही बात कहा, कैसे तोका बताई था? काहे ना बताए सकत रहे? काहे ना बताए सकत रहे? रुक जा, सुना ता, सुना। हम यहाँ भी ना बताए कि एक रहन पांचवें आसमान पे, ठीक है? हाँ। परियन का सुख लेत रहने, एमिन इनका ना बुलाए, और तोका एथा भी ना बुलाए। हम कहे पंडित इंसान है, भगवान विष्णु भगवान के लगे यहाँ, एमिन हम तोका ना बुलाए, हम अकेले ही खाए लीनी। सही है। ठीक है ना? अब का करबे? अब का करब यार, चला मेला चली जाए। मेला चली जाए, अपना पेल के अड़िलिया ता मेला चली जाए। का हमहू दुन्नो जने के मुँह लखिया है? अरे यार, का तो सबके हुआँ सुख लेत रहत, हम कहे खाई ले। चला मेला चले का है कि नहीं? मेला ना चले का यादव भाई, तू गद्दारी करे यहाँ। कहते नहीं, या मेहरारू में हमसे दो रहत हैं तो भले रहत है। मेहरारू के साथे आए हुए तू हमका देत? काव देत? कुछ नहीं। अरे गुड़ा। चला भाई, आवा चली। भूख के मारा पेट एकदम कहला रहा है। यादव भाई उठावा, पाल भाई हैं, उठा। तू जावे मेला देखे, चलबे घरे? अब हम घरे चला। चला घरे। चला। चला। हे चाची, हम दुन्नो जाए जाते घर दुआर लखू अपन। चला।